जटाटवीगलज्वलप्रवाहपावितस्थले गले वलं व्यलम्बिताम् भुजङ्गतुङ्गमालिकाम् डमडमडमडमडमडमडिनाडवडवर्मयम् चकारचण्डताण्डवं तनोतु नः हशीव शिवः शिवम् जटाकटासम्भ्रमं भ्रमन्निलिम्प निर्झरी बिलोलवी चिवलरी विराजमान मूर्धनी धगधगधगज्वलललाट पट्पट पावके धराधरेन्द्र नन्दिनी विलासबन्धुबुर बंदु स्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोद मान मानसे कृपापटाक्षधोरणि निरुद्ध दुर्दरापदी क्वचित् मनो विनोदमे जटाभुजंग पिंगल स्फुरत पाड़ा मणि प्रभा कदंब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधु मुखे मदांध सिंधुर स्फुरत मेदुरे मनोविनोद विनोद मद्भुतं विभर्तु भूत भर्तरी सहस्रलोचनप्रदीत्य सैसलेखेखर प्रसूनधूलिधोरणे विदूषराङ्गिपीठ भुजङ्गराजमालयालचूटकः श्रियै जायतां च ललाटचत्परज्वलत्तनञ्जयस्फुलिङ्गभा निबीतपञ्चसायकं नमन् निलिम्पनायकम् सुधामयूकलेखया विराजमानशैकरमम् महागपालिसम्पदे शिरोजटालमस्तु नः करालभाल पटपटिका ध्वल धनञ्जयाहुती कृत प्रचण्ड पञ्चसायते धराधरेन्द्र नन्दिनी कृपत्रका प्रकल्पनैत शिल्पिनीत लोचनैरतिर्ममा

प्रफुल्ल नील पंकज प्रपंच कालिम प्रभा वलंबी कंठ कंदली रुचि प्रपत्त कंधर स्मरचिदं पुरचिदं भवचिदं महचिदं गजचिदं तकचिदं तमन्तकचिदं भजे अखर्व सर्वमङ्गला कलाकदम्ब रसप्रवाह माधुरी मधुव्रतम् स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकम् गजान्तकान्तकान्तकं तमं भजे

ृषतविचित्रतल्पयोर्भुजङ्गमपि सुहृद विपक्षपक्षयो प्रणारविन्द्रचक्षुषो प्रजामही महेन्द्रयो समं प्रविपि कदा सदाशिवं भजाम्यह कदा निलिम्पनिर्झरी निपुञ्जकोटरे वसन् विमुक्त दुर्मति प्रदासी रस तमंजलि बिलोल लोल लोचनो लो ललाम लो भाल लग्न कह शिवेति मंत्र मुचरन कदा सुखी भवाम्य इमं हि नित्यमेव मुत्त मुत मुत्त मुत मुत्त मस्तव पठन स्मरन ब्रुवन नरो विशुद्धमेति सततम् हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिम् विमोहनं हि देनां सुसङ्करस्य चिन्तनम् पूजावसानसमये दशवक्त्रगीतं यः शम्भुपूजन् परं पठति प्रदोषे तस्यै स्थिरां रथगजेन्द्रतुरङ्गयुयुताम् लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः इति श्रीरावण् प्रतिसुतान्दविष्टत्रं न श्रीशिवार्पणमस्तुः